हम ई कहन ना कि आज शायद तोहार काका तोहरे किहाँ नेवता लइके जाए। अच्छा। हाँ, तो नेवता लिहो ना बच्ची, तू तो जनते हो, केस नौ बताए गए रही, मारपीट पे उतारू होइ गए रहे भाई। हाँ, हाँ, अम्मा। हाँ, तो हम यही कही थे कि नेवता लिहो ना तू। ठीक है अम्मा, ठीक है। ठीक बच्ची, हम रखी थे, हैं? ठीक अम्मा, नमस्ते अम्मा। नमस्ते। पैपिया कहाँ बा? अंदर वा रखी है। और सुनो, हमार काका नेवता लेके अइहैं तो लिहो ना। काहे का? अरे तुहें नहीं पता केस लड़ाई भय रही हमरे घरे, जब सरिया बनत रही तो हमरे अम्मा बाबू का मारे के लिए दौड़ा रहे वैसे वही। हमरे भाई का धमकी दिए हैं कि तुका मार डलबे, उनका नेवता नहीं लेके बाय बस। हमार अम्मा साफ साफ मना कर दिए हैं। हाँ, नैहर आए, मन कहा करो, मन कहा ना करो। ऐसे हमरे बहुत नौता बाय, पहुँच नहीं पाई थन। और बच्ची, सब ठीक बाय? नमस्ते काका। नमस्ते। बैठो, बैठो। और सब ठीक बाय? हाँ, ठीक बा। कहाँ गए गवइहा? हैं, रुको, हम पानी वानी ले आई। अरे, पानी वानी रहे दो, बहुत जल्दी में बाटन। अबहीं कई जगह जाए के बाय। ई नेवता आटा है, वो सब घर भर आयो भैया। काका, हम कार्ड ना ले पउबे। काहे बच्ची? जय राम। जय राम भैया, जय राम। अब काव बताई काका, उतने करे जितना निभाई जाए, हम नेवता ना कर पउबे। साफे मना करत हुए बहिनी, पता नहीं का तोहरे दिमाग में चलत है। गवइहा, तू काव कहत हो? अब काव कहा गवइहा हमन? जब तोहार बिटिया है ना नेवतवा करे, तो गवइया काव करिहैं जाए खुआ। चलो तू आपन काम देखो, इनके सबके नाटक आए। भौजी, जौन गलती भवा का माफ करो, तोहार छोट देवर होई और तोहरे गोड़े गिर दा, अब ऐसे गलती ना होए हमसे। और पूरा रिश्तेदार घर भर मा भरा है, तुहिन नहीं बाटू, नीक नहीं लागत बा, यही जान लियो। तोहरे हाथ जोड़ी भौजी। अच्छा, अच्छा, ठीक है, हाथ वाथ ना जोड़ो। अब हम थोड़ो रिसियान रहन, तोहार बड़कन भैया मुँह बनाए रहे, तू चिंता ना करो, हम उनका मना लेबे। नेवतवा तो किहन जाए भाई। लियो फिर कार्ड लियो और सबही आए हुए भैया के लेके आओ गदहरन का सबका। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, सबका हाँ, लेके। पाए लगी। खुश रहो। अब का पू पू लगाए हैं, सवेरे से देखी था है। वो काका होई के तोहार तुहे नौता दिए आवा रहे है, बिटिया बेटा रहो, और तू अम्मा कहे हम नौता नाही की हो तो मुँह फुलाए बैठी रहो। अरे, हमें वही बात के माख नहीं ना, हमें ई बात बुरा लाग कि अम्मा हमसे कहीं नेवता ना लिहू और अपना जाके हुआँ खाए लिहिन नेवता, कह आई, दुश्मन तो हम बन गए ना। दुश्मन हइये हो, कामे वैसे की हो। जौन पुरनिये कह के गवा बाटे कि बिटिया बेटा रहो का नैहर के बीच में नहीं बोले के चाहिए, लेकिन तू तो कूद परी अम्मा कहें तो। पू पू लगाए हैं सवेरे से।